ओ चैतराम दुलहिन, तोका हम ना बलाई, तोका ना घोराई दादा, पछोर दियो कौनो मेर। हाँ, पता नहीं काहे काल्हिन से ई हाथ नहीं उठत है। बड़ा नीक किहू, बड़ा नीक किहू चैतराम दुलहिन, चली आयु, कम से कम पछोर दिया हो, पिसावे खोई जाए। अरे, मैं काहे जिज्जी हैं बताऊ, तनी भर के काम, और यह का हमसे कहू, यह का हम न करबे? और ये अचानक का होइन का तोरे हथवा में बताऊ, का भवा? का बताई तुझसे बच्चा कि का भवा, बस यह हथवा आए दादा हो, यह नहीं उठत है। कहूँ कब्बो कुछ चोटान नहीं, जान नहीं पायू। हाँ, कहूँ खून रुकत है तो है। एक बात जान लियो चैतराम दुलहिन, दिन भर काम करो। हाँ, हाँ। सबेर होत है, सबेरे से लेके 10, 11, 12 बज जात है करत करावत। ओकरे बाद कौनो मेर खाओ पियो। हाँ, हाँ। फिर इंतजाम करो कि संझक का बनी। दादा से नहीं कह दियो दवाई लावे? गया है आज, देखो लइके आवत है तो नहीं लइके आवत है। अच्छा, कहियो है? ले हैं तो ठीक है, भुलाए जइहैं तो कौनो बात नहीं। हाँ, हाँ। कहियो काम अनुवास के चलते हैं, जनते ही उनका। यही मेर नहीं है दादा, जौन मेर तू कहा कर तू भुलइहैं ना, लइके आई। दवाई आई जाई, तुका हो जाई आराम, ना का चिंता करते। ओ चैतराम दुलहिन, जब से बियाह भवा, तब से सुख नाई जाना। बनाओ चुनाओ और दोनों टेम बेल बेल खवाओ घर भरे। पहिले मेर के सब काम धंधा करे लगियो, ठिकाए जाबो, ना के घबराए छी। अब धीरे धीरे सौ मेर बीमारी धरे, हाँ, सौ मेर बीमारी धरे, अयार पकरे, बयार पकरे, मूड़ पिराई, गोड़ पिराई, पीठ पिराई, पेट पिराई। दादा हमसे गए और घोराए के हमसे कहेन, जिनकर महतारी हो तई चली जायो, वो तई गोहूँ पसारा है, उनके हाथ नहीं ठीक है, जायो तई उनका पछोर दियो, साफ कर दियो। हमसे कहेन तैसे हम कहा कि ठीक है दादा, हम बनाई चुनाई थे, अब बनाई चुनाई फुर्सत पाई तैसे आई। हमार जीव तोहरन में लाग गा वही लागे, जब वो कहेन कि उनका हाथ नहीं ठीक है, घबराए उठेन कि बताओ जीजी का हुई। तुसे कुछ छुपा है चैतराम दुलहिन? कुछ नहीं छुपा है तुसे, लेकिन एक चीज है, चाहे जब जवन कहा होई, एक तू ही नहीं हो जे अढ़े पर सुन लेत हो, कहे पर कम से कम मान तो जात थी। तनी भर के काम रहे, मैं कोनो बड़ी बात ही। अब कोही से कोनो दुख पीरा कहे लागो ते मजा लिए लागत है। तोरे सामने तो गटाई हलाए हलाए कही कि हाँ, हाँ, दुखी हो, हाँ, हाँ। ओकरे बाद दादा जवन परपंच होई तोहरे बारे में, बड़ा परपंची होइगा गाँव। हाँ, पहले बड़ी बड़ी बात मनई हजम कइ लियत रहे, दूसरे के दुख सुख समझत रहे। अब कोई कोई नहीं समझे के राजी है चैतराम दुलहिन। हमका नीक नहीं लागत है कि बताओ हम खटिया बैठी हन, तू नीचे बैठी हो, लेकिन अब का करी, यही पसारे रही हूँ। लेकिन सुखान बहुत नीक है। हाँ। अब यहीं दादा तोहरे, उनसे कह देबे कि ले जाओ, कथे हो जाए, चक्की पर पीस जाई, बहुत आटा लागत है, का जान ली। वह बापू था और हम हैं, खाली तीन जन मा 1 किलो, 1.5 किलो आटा लागत है और आधा किलो चाउर लागत है, तब होत है। हाँ, ठंडिया में बहुत खाए जात है। गर्मिया में चाहे दुई रोटी खाएं, तीन चार खाएं, लेकिन ठंडिया में छः, सात, आठ रोटी तक खाए लिया था। जाओ जीजी, ये मेरे कहे लागत है। और बताऊ, हम यही सब मामला में तो यह नहीं पूछ पाएन, का हाल है तोरे झिनकन के, ठीक है? अरे ना पूछो, ना पूछो उनके जीजी, अब कौनो में ठीक ठाक हैं, का करी, मार देइत है तो 2 दिन तक सोच सोच वाहे रोइत है कि नाहके मारा झिनकन का, नाहके मारा झिनकन। ना मारा पीटा करो, धीरे धीरे सुधर जइहैं। बहुत अनुवादी हैं जिज्जी, पता नहीं कब सुधरे। तोहार सबके बड़ा बड़कवा का आशीर्वाद लागत, वह कौनो में सुधर जाते, ठीक हो जाते, समझदारी उनके आई जात। ओ चैतराम दुलहिन, यह सबसे बड़ा कष्ट है तुमका, और कौन तुमका दुख? अब का बताई, सब जनते हो। दुकनिया सुना है कि चलत ही, सामनवा खूब बिकात है। हाँ, बचावत है पैसवा। हाँ, जौन कुछ बचत है, लेके चौराहा चले जात है संझा जू। डाहे है हमका। सिरजय बटोरे नाई जानिन चैतराम, जवन कमाई, जवन कुछ बटोरी, सब पी खाए बराबर कर दी, सब पी खाए बराबर कर दी। यह तो सोचे खा। सब नाश के दीन, खत्म कर दी, कुछ नहीं राखी। कोई घोरावा है का? झिनकन हमरे यहाँ चिल्लात हैं, जाइत है। हाँ, दादा से कह दिया का भर ले, हाँ, धइ जाए चक्की पर पीस जाई। अब आवत है, अब हम उनसे कह देबे। और लेके जइहें चक्की धइ दे। पैलगी करी थे जीजी, जाई थे। भगवान तोका नीक नीक राखे, हाँ। तोहर रही बात बना रहा है, पूत परिवार बना रहा है। जाओ फिर आयो। या देखो, हम धइ के जाई थे दोसर में, हो जाती है दोसर में। तुरंत हियाँ से हटाओ ना कि द्वारा इधर उधर हो जाता है सामान। का बा? का भवा, हमार दवाई वाला आयो? हाँ, हाँ, लायन, लायन, अस नाई भुलाई जाई। चलो ठीक कियो, हम तो जाना दादा भुलाई जाई हो, दवाई ना लई हो। बाहर दवाई पानी सब ले आए, वहाँ सब दिहिन ही और कहिन कि हिसाब से खइहे पीहे। अब जब खाए के होई तो हम बताए देबे कौन मेर खाए के। अरबराए हो ना। ये दवाई से अतरे उठत है बस, अतरे उठत है खाली। पता नहीं का हमका होइन गा हो। कहीं कोनो घबरा वाली बात नहीं, कहूँ अकड़ी गा है, कहूँ यक्के करोटे पहुड़ी रहो, वहीं कहूँ दबी गा है और कुछ कोनो बड़ी बात नहीं हुई है। ठिकाए जाबे करबा, अब्बे जैतराम दुलहिन नहीं रहा, वो यह कहत रही कि जिज्जी हो बेजार ना हो, ठिकाए जाबो। अब जब उतरे ना हो बैटरी रिक्शा, तो हम सोचा लाओ खेते की तरफ टहल ली। हमरे है भाई खेलावन का देखा अपने सामने दू दू ठो बछवा हाँक दीन हमरे खेतो। मारे ईर्खा के, मारे परसंताप के, बताओ यह हाउ करे के चाहिए? अपने खेतवा से हाँक के अपने अखिया से देखा, हमरे खेतवा में हाँक दीन। हैया पकड़े, यही मेरी ईर्खा दादा, वो शुरू की ईर्खा आ रहे। अरे बोले हम का तुका ही करे के चाहिए। अब धीरे धीरे तोहार उम्र ढलत ही ब्याह करबो। सुनाई दिहो, बहुत नीक किहो। मनबढ़ हुअन जात है तोहरे भाई भौजाई। पता नहीं कौन परसंताप राखत है, हम आज तक जान नहीं पाए। तू भर्ती लगाया हो, हमरे बिना भर्ती का? अरे हटाओ बात, जौन हमका बोले के रहा तौन हम बोलेन, हम हुआँ कम नहीं बोलेन, हम सब मेर बतावा। तो एक काम करो, आपन कपड़ा लत्ता उतारे को उतार लियो और कुछ दुआरे का काम कइ लियो वहाँ, ओकरे बाद एक काम और करो, हमार हाथ नहीं उठत है, यही जौन तुहिन का बनावे के पड़ी। ई हमसे ना होई, हाँ, ई लुटामन ना करे जी हैं, एक बात जान लियो, हम साफ बात बताए दी थे तुमका। या मोर बहिनी दादा की आ जाबा। हमसे ना हुई दादा, ई हमसे ना हुई। हाँ, हम ई काम ना कइ पाइबे। भल तू कह पायो हो। आय, गिरो परेव तू नाई ठाड़ होए लायक हो तो तू का करबो? अब्बे दवाई खाइ लेहो, आराम हो जाई, हमें दिक्कत ना आई। धीरे धीरे जौन करे के होई ना, बहुत दाल चावल रोटी सब्जी बनाओ, तहरीन बनाए डारो, खिचड़ीन बनाए डारो, कुछू बनाए डारो, जौन बनाए देहो तौन खाइ लेबे, और ना बनई हो तो एक बात बताई दी, हम चूल्हा के किनारे न जाबे, हम उपास कइ लेबे, तौन ठीक है। ई तो तोहरे लिए आसान है, आसान है। हम एक काम करबे, अब्बे हम कोई के बनवाए लिया आई। चैतराम दुलहिन बनावे लायक नहीं है, अब्बे बतावत रही। वही नाई बनावे लायक ही, गाँव में और तो कोई है बनावे लायक, जैसे कह देबे तो बनाई देई, लेकिन ई हमसे ना होई। आटा और चाउर निकाल दियो, दाल दे दियो, हम ते कहें बनवाए ले। ले जाओ अपन आटा, ले जाओ दाल, ले जाओ चाउर, ले जाओ। यह देखो यार। अरे हम ओइठिन बैठ बैठ के तनी तुनी हमहू हाथ बटाई लेइत। और खाली बैठे के रहा, चलो बैठ जाते हो, और का करे के रहा? ठंड होता है ऐसा ही, यही बहाने ताप ही लेते हो, गोड़ा हाथ सेक लेते हो और धीरे धीरे सब कराई लेते हो। नहीं, हमरे अतरा जाड़ नहीं लाग, हमरे जूड़ी नहीं लाग। यह बतावत ही रास्ता, हाथ गोड़ सेक लिहो, ताप लिहो। अरे सब करबो तू, जब तक जिंदा हानो तब तक ले लियो मजा, नहीं तू का सब अपने हाथे करे के पड़ी। चलो ठीक है, बैठबे, बतायो, बतायो, आज बड़ा नीक बनाए के खवाई तू का हम। खाए के हमका तू का अतरा और दयाऊ अतरा। यही चीज लाग रहा भाई, हमहू तू लाग रहा, दुइ जने मिलके कइ डारे तो। हमरे बनाए अघाए जाबो, बैठ के बतायो, हम बनाई बा। तो ठीक है, दुआरे के जौन काम निपटावे का, गाय गोरू का जौन इनका बोरे खवावे का, बोर खवाए दियो, ओकरे बाद में तब तक चली थे हम धीरे धीरे और इंतजाम करी थे। हाँ, अब आई थे, हम बर्तन चढ़ाई थे, जवन कहियो तौन आज बनाए खवाई। हाँ, आज संतुष्ट कइ देब तू का, यही मेरे बनाए खवाई। अरे राम हो, अरे दादा हो। उठो जाओ, चूल्हा चलाओ, चले। हाँ, हम हुई का अब खूंटी टांगे दी थे, अब निकारब फिर।